अरे ई मोटकी गदहिया तो दिना भर अपना सूतत ही और रतिया भर खर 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 नींद मारत ही। ना दिन में सूते दियत ही, नकटी बोलत है घाँ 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 घाँ, और ना राती में हम्मे सूते दियत ही, यही हमरे बगली आए घाँ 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 मेघवा लगत हरदम घर्रा करत ही मोटकी गदहिया। हाँ, अपना तो के जाने केतना के ओंघाई लागत है मोटकी के। अरे प्यास लाग है ललकी, हे ललका, तनिका एक गिलास पानी दे दे दे, बहुत तेज प्यास लाग है, नट्टिया एकदम सुखान है, तनिका उठ तो दे दे रे। मरो भतरा काटो, मरो वहीं, जैसे तोहर नट्टी सुखान बा। हम नाई बोले, मरो वहीं, जानी कि नाही, हम नाई जाब दिया पानी वानी। रात के खाई के जब सूते गई है, तो नाई कहीं ला एक लोटा पानी धई के सूती। अरे तो खाई है बस चल दिया बिस्तर पे खर्रा हटा लिए, चल दिया है, घो घो करत करत यहाँ रात में आई है, तो सियरान हर भौंकी है, हो हो, पानी चाही, पानी चाही, नट्टी सुखान बाटे। जा लेकर पियो, हम नाई जाब दिया, हमरे ओंघाई लागत बा। ओहो, कवन मियर सूतत ही, कहूँ लाते बहाए मारत ही, कहूँ हाथ बहाए मारत ही। अच्छा, हे दखिनहा, हे, तनी सुधे सूतो, सुधे सूतो ना, ढकेल देब काहे के तख्ता पर से अब हम। अरे हटा जो भतरा काटी मुहा पर से, लतवा हटाओ रे, दखिनहिया कवन मियर सूतत रे भतरा काटी मुहा पर से, जल्दी हटा ना, ढकेला खटिया पर से गिरबू, थुबड़ा तार फूट जाई अब्बे। भतरा काटी तो हरदम हमरे पीछे पड़ी रहा थी। अरे दिनों में हमरे पीछे पड़ी रहा थी गदहिया, और रतियों में हमरे पीछे पड़ी रहा थी। ना दिन में सूते दिया थी और ना रात में सूते दिया थी। कहूँ लात बहावत थी तो कहूँ हाथ बहावत थी, तो कहूँ मच्छर मारत थी तो लाग जात है। क्या जाने कौन मेरी सूतत ही, एकरे कौन मेरा ओंघाई लागत है कि लतवा हथवा बहावत ही। कहूँ सपना देखत ही, कहूँ आत ही, कहूँ डरवाई दियत ही, हरदम सपनों में डरवावा करत ही। रतियो में ऐसे हमें सकून मिलत, सारा रतिया हमार ऐसे खाव खाव काव काव में बीती जात है, चिल्लाते बोलते। राम दे कहित है ना, अगर दोनों जनी के लगे जहिया सूत जाओ, का मरजाल है कि रात में नींद पूरा होइ जा। रतिया भर दोनों जनी लड़ा करत ही, घाव माव, घाव माव कह के कुतुइनिया निहत कट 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 किहे रहत ही, रतिया भर हरदम चिल्लाते बीतत है इन्हन के। सूते के बदा नाई होत, कहूँ कि भरपूर का नींद पूर होइ जा रात में, तो पूर होए नाई दियत ही। ओहो, ई मेर ओंघाई लागल बा, ई मेर ओंघाई लागल बा दादा। अबहीं तक तांडव किहे रही दोनों जनी, अबहीं तक तांडव किहे, अब सुबेर हुआ देखे ही पछिलहरा होइ गया ना, तो कस के नींद आवेला, कस के नींद आवेला कि जानो हमें कमवा ना करे पड़े, चौका बर्तन झाड़ू पोछा ना करे पड़े, सूती ही अबहीं टंगरी पसार पसार। रात भर नाई सूते रही है, पछिलहरा होई तो घड़ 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 घो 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 में हवन घड़ बनी है। अही रे दखिनहिया, अरे हम जागित है रे, हमार पेटवा बड़े कस के मिरुअर मिरुअर पिरात है, बड़े कस के मिरुअर का पिरात है। रतिया भर नाई सूते हन रे, रतिया भर नाई सूते हन। सुधे ओंघइया नाई पूर भइल बा, ओंघइया तो लागत है, लेकिन बहुत पेटवा पिरात है। अरे उठे के मना नाई कहत है, इतना कस के मिरुअर मिरुअर पिरात है। लागत है रे हमार बहिनी ललका कि अब हम नाई बचबै बहिनी, नाई बचबै। बहुत पिरात है मुड़वा उड़वा, पेटवा वटवा। अरे बहिनी, लागत है कि अब आज मार आइ ग है, आइ ग है बहिनी, लागत है अब नाई बचब। आहा हा हा, अरे रमवा हो, बचाई लियो भगवनवा, बचाई लियो, बहुत पिरात है देहिया, बड़ा पीरा है। आहा हा हा हा। यह लियो, यह लियो, इनके पीरा शुरू होइ गए। काम करे जून होइ गए तो इनके पीरा शुरू होइ गए। अब जब चला बनाए के खाना धइ दिया तो ये थरिया भर के भरि लिया है खुद थामा, तब उनका पीरा सारा वराई जाई। अबही जब काम करे का जूनी है, खाना बनाओ, चौका बर्तन करे जूनी है, तब इनके तमाम पीरा घेरे है। अरे पीरा नहीं, सुख रोगवा धरे है, रोग नहीं हुई, सुख रोगवा हुए। खाली बना बनावा खात ही, तब नाई बेकार लागत है, तब नाई बीमार हुअत ही। आ एक थरिया भरत है, आ ओकरे बाद में बीमार होइ जात ही, जब करे परत है। उठ के चलो, जाओ हौदी सानी भूसा करो, चली था हम बर्तन माजब। और जाए बड़की जिज्जी उठे जाए दुआरा मोहारा बहारे, हम अकेला नाई करब, बताई दिया था। हमरे पटीदारी तोहरे दोनों जनी, तोहरे दोनों जनी भिन्नही के बीमारी का नखड़ा बनाई देबू, पिराए का नखड़ा बनाई लेबू, हम नाई जाबे अबे आजू। रात भर सूते नाई देबू, दिन भर पटीदारी करबू कामे का, हमें भूज के धई दिया थे। हम नाई जाब, जाई थे हमहू सूते, हमरे ओंघाई लागत है, उठबू तब आज हमहू उठब, नाई तो नाई उठब। चिल्लइया वही बूढ़ा जतना चिल्लाए कोई। हाँ। अरे हम नदिया पर के होई, हम केहू के नाई छोड़ब, हम सबके घिर्राए ले चलब अपने संगरिया, हम नाई छोड़ब, हम नदिया मई के होई, हम पोखरवा पर के होई, हम केहू के नाई छोड़ब। अब हमसे केहू नाई बच पाई, केहू नाई बच पाई, हम सारा संसार के भक्षण कई जाब, हमसे केहू नाई बच पाई। अरे ललकी, अरे ललकी, ई तो गदरी काव कहत ही, ई तो ई पनेठवा काव कहत ही, जौन भोटकी भैंसिया ही। हाय रे बपई, एकरे भूत सवार होई गए, एकरे कमवा के नाते देखो भूत सवार होई गए। ई बनाइस लखड़ा, बनाइस कला ललका, देखो ई है, देखो ई है काम करे के मारा सुबेर हुआ तो एकरे कला शुरू होई गए, भुताई गई, परताई गई। कुछ भी कहे है, कुछ भी कहे मोटका गदरा गदहियो। आज हम उठब नाई, चली थे सूतब तानी का, अब हमार रात में पूरा नाई भा है नींद। जाई थे हम सूतब, बूढ़ा चिल्लाई है, चाहे जेकरे मन ते चिल्लाई है, चाहे भूतवा धरे, चाहे परेतवा धरे। हम नाई डराई थे, जाई थे सूतब। अपना गद्दा बिछाए के मसेहरी सूती ही। हम्मे है रसरी वाला, बढ़ई वाला खटिया दई दी, हमरे पीठी में एक तो रात भर गड़त है ऊपर से, और ऊपर से घाव माऊ, भूतही परेतही कुल शुरू होई जात है रात भर। सूते नाई देती मोटका गदरा। अरे ललकी, अरे ललकी, लागत है मोटकी के भूतवा सवार भा है, यही के नाते हमार गोड़वा ओड़वा देहिया हिया पिरात है, पेटवा ओटवा ये। अरे हमरे ऊपर ही, बगलिया ही, बगलिया ही कहूँ चढ़े न ले, करकरा के हमार हड्डी और टूट जाए। अब तो मोटकी भैंसिया के हम थामियो नाई पाइब, लोडवो, लोडवो नाई थामी पाइब। एक तो जरा जाए हमार पेट पिरात है, सुलगई जाए, ऊपर से ही मोटकी, मोटकी और हमें डरवावत ही। यह भूतानिया रतिया भर नाई सूते दिहिस है, यह जुनिया फिर भूतानिया कमवा करे जुनिया भइल बा। ने तोहरे तीनों जनी ई बताओ, कौनी जून तक तोहरे सुतबो? कौनी जून तक सुतबो? बताए दियो, दिन चढ़ के हे है आई गे, सुबेर कब के भय है। हाँ, गारी गोबर हौदी नादा हम कई के आई थे, देखी थे अबही तक केउ जनी उठी नाई है। चलेन कहें कि चलो बरस वरस कई के आई, एक घूंट चाय पी। हो देखो, अबही ये लोग के जून नाई भय है उठे का, ना अबही इनके लोग के जून भय नाई उठे का, अबही ये लोग पसाढ़ा लेती ही। सबके घर के पतुआ खाना वाना बनाई के सब अपने अपने घरे दुआरे मुहारे निकरत है। और हमरे घर के देखो, हमरे घरे देखो, अपलच्छी घेरे है। हमरे घर के पतुआ वही सूत के नाई उठी ही, और उहो दुआरे सूती ही। मारत ही इज्जत गंवा गई देखी। अरे गर्मिया मानती बाहरवा सूतत ही तो कम से कम सौकिए उठी जावा करो, उठी के चली के खाना बनाई के। हमें अगर 8 बजे आज खाना ना मिल जाई, तो देखो आज, आज देखो तोहरन के घर में रहाइश नाई है, तोहरन के हम घर में रहे नाई देब, बैठाए देब, बताई देई है। चलित है, चलित है, गोरी है, 8 बजे भरे में हमें खाना चाहिए, हमरे भूख लागल बा। आज हमार ओसरी नाई, आज हमार ओसरी नाई, हम खाना बनावे जाब नाई, जाई के तू खाना बनाओ, खाना बनाओ, हम नाई जाब बनावे बनावे, हमार ओसरी खत्म हो गया, कहिया हमार ओसरी रहा, हम बनाए रहन। हाँ? हमहू नाई जाब बनावे, हमार पिरात है पेट, हमरे बस का नाई है खाना बनाई, चाहे खाओ केहू, चाहे ना खाए, हमरे कहूँ घारी भर खवैया नाई, हमार अकेल पेट बा, हम आपन नाई खाब, हमार चली जाओ बनाओ, खाओ, हमरे बस का नाई है खाना बनाई खियाई। रहाई दियो, रहाई दियो, ना तू बनावे जाओ खाना, और ना वही बनावे जाए खाना, दोनों जनी ना बनाओ खवाओ। अब्बे देखो बूढ़ा 8 बजे टाइम दे के गई ही, अब्बे देखो कौन हाल होई। अब्बे गाँव भर में ढिढोरा पीट के आई है कि तीनों पतुआ, तीनों पतुआ सूत के 8 बजे भर नाई उठत ही, गौवा भरे में अब होई जाई है बात, समझियो। नाई जाए के दोनों जनी मिल के खाना बनाई लो, घारी गोबर हम कई के आई थे अब्बे। तो भैया बहिनी बाबू लोग, अगर जीजी कॉमेडी वीडियो पसंद आइल हो तो चैनल के लाइक कियो, सब्सक्राइब कियो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि हमार कॉमेडी आप लोगन के कैसन लागल बा। हमरे लक्ष्मी कार्टून चैनल के ज्यादा से ज्यादा सपोर्ट कियो, फिर भैया ऐसे कॉमेडी वीडियो हमरे सब लेके आवत रहा।